अरे जीजा, बहुत मजा आवत बा, बहुत मीठा। चल, चल। बतावा, सुबेरन के हम आई होई और भूख पियास इतना तेज हमरे लाग बा। ये बुढ़ऊ, बुढ़ऊ का जनी का करत है। अरे, चार जने मिल गया होइहैं, गपसड़ाका हाँकत होइहैं। बतावा, इनका कुछ जानिन ना पड़त बा। और सुबेरन से हम यही एकदम पियास के मारा मरत हई। का बा हो? का बर्राती है? अरे बुढ़ऊ, सुबह बैठे हो ना आवत है। अरे त का करी, अब जानत यह शरीर बुढ़ाई गए, बैठी त यहाँ चली जात है। अरे तुम्हें भाई जवानी के दिन याद आवत है बुढ़ऊ, बस। अब कहो, तुम्हें जनाए ना पड़त बा, हमरे भूख पियास लाग बिया। अरे त चुप। ये का कहत है बुढ़ऊ? अरे भाई अमवा। अच्छा, हाँ, बिना पनिया के चूस ली। अरे जो अमवा चुहकतिउ ना, त पनिया निकरत ना। अरे, ई कौड़िल्ला यस आम बा, ये महा केतना पानी निकरत। हाँ, खैर, सहिए कहती है। और सुना, अब ई हमरे जमाना में ना, यात्ता व्यात्ता आम हुअत रहा। और तोहरे जमाना में ना, ई कौड़िल्ला यस आम हुए लाग। आ जब कुल चूस ली, कौड़िल्ला ना हो जाए। अरे बुढ़ऊ, तू हो गया है, छठियाई गया है। अरे सही बात कहे पे ऐसे लागत है, कानी का छठियाई गई। अच्छा छोड़ा ई सब, देखा तू रात भर ऐसे ना सोए के मिलत। ऊ काहे? जैसे रिंची भर नींद लागत है ना, तैसे सारे आइ के हिलावे लागत है। कहो, जवनियम नाय हिलवाया, ये बुढ़ापा हिलवावत है। अरे अब हम का बताई तुमका, कैसे समझाई? बुढ़ापा हिलावे लागन। अरे रतिया में सारे आइ के अमवा हिलावे लागत है। ओहो, अच्छा त यस कहा ना। हाँ, सोए मिलत है ये ना। हाँ। पूरी रात जागा और पूरी रात रखा बा। सही कहत है। अच्छा काम करा, तू इनसे जा। एक तो रात भर वैसे ना सोए के मिलत, और हियाँ आए के तू कदियाई कर दिया देश भरे के। जा भागा इनसे। इतना देर के अउबो किहा, एको बाटल पानियो ना लेके अच्छा, हे, सुन, सुन, सुन। का बा, बतावा। सढ़ुनिया कह रही है, अमवा खाए आवे का? आए ना? नहीं आए, आज आए। तो का झरी आए तब आए? यहाँ किचली चाटे? तू तो ना छठिया गया है बुढ़ापी बेरा। आवत होई। छठियाई गई। जब सही कही तो छठियाई गई। आवत के एक लोटा पनियो न लेके आया। जा बुढ़ंचो, जौन टेढ़ी टेढ़ी जाती है। बाबा रिंचा आराम करी। हे भैया, हे भैया। हाँ, का हो चक्कू? अरे रामधन भैया, हमार बहुत आम खाए के मन कहत बा भैया। आम खाए के मन कहत बा? हाँ, वो देसी। तोहरी ओरिया ना फरा बा? ना फरा बा भैया, अबकी झरा झंड बा। वैसे तो हमरी ओरिया होइ रहा राजू नहीं के, लेकिन एक काम करा, हाँ। तुमका आम खवाए सकीत है। कैसे भैया? एक झगरू दादा कोई बगियवा में, हाँ। बाहु फरा बा। बहुत फरा बा? अरे हम कहा था यत्ता त यत्ता त आम झप्पा के झप्पा फरा बा। अच्छा। अब चला देखी, जौन बा ना हुए तो हिलाए के लेके चला आवे। चली? चला। चला भाई, बहुत मन कहत बा। चढ़े के बाद तुम्हें जान लिया। हम चढ़ जाब। चला। चला भाई। चला, हम नीचे रहा। भले मिल गया भैया। बगियवा में पहुँच गए, लेकिन लख ले हरी वहरी कहूँ होई है ना, सारे खेत के सोटा ही मारा थे वह। देखा तो ना है। यहाँ देख बे, यहाँ ये देख। भाई बहुत ये दिया। अरे भाई करा, इहे मन कहत बा, यही लागे चढ़ के हिलाइन दी। तो चला, वह पकड़ के चढ़िया जौन बा, हम नीचे से बीनब। देखत है के ठढ़िया लाग बा ना, दरिये टूट जाए, हाँ, खराब यार। बा। चला, चल, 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 चल। ए बे, हे। हाँ। वहाँ झगरू दादा बैठा है। हाँ। और जो चढ़बा सारे टांग तोड़ देंगे। हाँ। एक हो औंघात है हमरी जान। हाँ, हाँ। चल देखी वो आम धरे है वा। टोकरियन तो बा। हाँ, चल, चल, चल। अरे, सारे, तूने सब रोज ले ले जाता का? दादा, हम पहली बार आई दादा, तनी राम भवन में बुला के लेके आए दादा। अरे दादा, तो हम बीन बीन धरे रही दिन बमुआ, तब बस हम कही कौन सरवा उठा ले जात है। दादा, हम पहली बार आए। सारे भाग जाओ, भाग जाओ। ओ दादा, वो नहीं रे। अरे ऐसी की तैसी करो। अरे सारे तो देखाई पड़ा ना, तो के जने टंगरी तोड़ दियो। हो देखा, ये साथ पर के बा। तबे रोज रोज सारे ले ले जात है आम हमार। हम सोची बीन बीन धरी थी, अमवा हमार का हो जात है। और हमें अक्को दिन मिलबे ना करते सारे ये। और हमरे मलकिनी आवत है, कहा था हम काजनी काव कह दिया था, काजनी काव कह दिया था। हाँ, भाग गया, भाग गया। अरे ससुर नहीं के। अरे भैया। तुमका कहेन टोकरिया लइके भागे का? अरे कटोसिया जवन ले रहे, ऐसे बजाइन भैया ना, बस वही लाए हुर दिन का मदे। मार दिन है। हाँ, कनवा एकदम झन्न हो गया हमार। एक काम करा। हाँ। बुढ़ात गइन है। हाँ, बुढ़ात गए है। हाँ? हाँ। ये कितना देर आम रखी हैं? ना रखा है भैया। आज रात के। हाँ। इनका आम पीट लिया। ठीक बा। अब वल्ला रहे, इनका बांध जावे खटिया पे। ठीक बा। हाँ। अरे, अरे, हिलाओ। हाँ, अब बांध के हिलाए लीन जाए, तब आवा जाए। ठीक बा। अब बोरिया ले आया। ठीक बा। अब बहुत चपुआ आम बा यार, बहुत इतना मीठा। मीठा आम बा कि वहाँ बाजत। हम चूसे ना। हाँ। बा, मीठा आम बा। का हो जीजा, अकेले अकेले चूसत है? ओहो, सढ़ुआइन। हाँ। आवा, आवा, आवा। आवा जीजा। ओ, ओ, लेकिन ये तो लेडीज हुए। अच्छा, ठीक बा, हाँ, हाँ। अरे, चूसत है, हम तो तुम चूसा ना। हाँ, हाँ, जीजा। और सब ठीक बा घरा? सब ठीक बाटे। हाँ। तो लिया, खवाई? हाँ जीजा, खा। ये का लिया? हाँ। नहीं, ये झूठ बा। ये झूठ बा, ये बा, दूसर, दूसर। अरे यार ससुर, ये तो सार पोढ़ बा। अरे राम जी, सढ़ुआइन आई इतना दिन के बाद। हाँ, हाँ, जीजा। हाँ, ले, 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 चल, चल। हाँ, हाँ, जीजा, लाओ द्या। ले। ए भैया, तोहार मौसी मिलबो ना किहीं जल्दी जल्दी में। अब चला देखी तो डायरेक्ट तोहरे बाबू के लगे बगियो में चली गई। आवा चला देखी तो। चला। ले ले सलमान, चूसा, चूसा। हाँ जीजा, चूसत है। अरे बहुत मीठा है आपका। हाँ। अरे रे, चूसे रहो, चूसे रहो। बहुत रस भरा बा जीजा। अरे लंगड़े माँ का, वो लंगड़े माँ के लाई। हाँ। ओहो, हमका त कहियो ना चुसाया, और सढ़ुआइन के चुसावत है। अरे जब तुम्हें चुसावत हैं तो चुसबे नहीं क्यों? ओहो, हमार दिमाग खराब कर दे है तू। अरे अब छोट मोट सढ़ुआइन हुए, जब वो चूसत बा तो का चुसावत है? जब तू चुसबे न करबो तो तोका का चुसइहैं? अच्छा, यही के मारा तोका अपने घरे हम नाय बलाई थी, यह करे आए हू? हम अपने जीजा घरे आए हई। अच्छा, उ जीजा के घर हुए। अब तुहूँ बताई, तोहरे जीजा के बताई थी। अरे, 2 दिन का आए बा, आम का भवा ससुर बवाल होई गे बाई। अच्छा, हमसे पाँचों मिनट ना मिली, डायरेक्ट 2 दिन के लगे आए ही मिले। अरे, तो जेका जी मोहाए वही तो लगा जाए। हाँ भाई, हाँ, तुहिन तो ज्यादा मोहात है। का हो? तू का राजू कुछ कुछ लखत है? लेकिन तू बाबू मौसी के साथ बहुत गलत करत है। आखिर का गलत करत है? उहे अमवा चुसावत है। अच्छा, चुसावा, चुसावा। जीजा, अब हम आम चूसइए ना, अब हम हिलाई। रात है वही सारा हिलावे। अब ये आइन तो ये नहु कहा तई हम हिलाई। ई चुसबो की सब हिलौबो करे। तोहरे सब का समझत है, हम अमवा हिलावे के बात करत हई। अरे अब है अमवा सास ससुर, आम का भवा जी को जवन जाल भाई बा। ए, एक काम करा, चला कुछ खाई पी भाई। अच्छा, तू तो जब रहो तू तब लड़बे करत हो। तू एक काम करू। हाँ जीजा। आम देखा और रखावा। हाँ, केउ ले जाए ना पावे आम। ठीक बा जीजा। बीन बीन ही धरे रहो, मैं सब आई भाई। ठीक बा जीजा। चला, चल बा तू। हाँ। वैसे तू करबे करत है तो काहे ना बोली? हर राम कुर कुर कार कार कुर कुर बार बार लगाए रहा। अब जीजा और दीदी गइन, आ हम चलत हई जौन बाटे, आम बैठ के रखाइब आ खूब आम खाबे। अब एक्को आम न खाबे, आम खात खात हमार पेट एकदम भरि गए। अब हमरे बहुत तेज नींद लागत बा, चलत हई सोइब। ओतना दूर से आ हई, सोए ना हई। भैया, हाँ। यह अमवा रहा, यही ताए खेदे रहे ना। हाँ, बहुत मारे अरे, रहे। दिया झगरू दादा खटिया बनाए देखा भाई। ये के यार? पता नहीं के हुई। झगरू दादा के सढ़ुआइन या। अरे, ये तो बहुत चपुआ बा हो। ये काम करा। हाँ। आम बाद में चूसा जाए। हाँ। पहिले एका चूसा जाए। बहुत बढ़िया। हाँ? बहुत मजा आए। रह जा, हम बेहोश करत हई एका, ना चिल्लाई। भैया। बाप का चाल। अरे, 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 सारे हमार सड़वनिया लइके जात है। अब वो तो लइन जात है, सारे सड़वनिया लइके जात है। अरे, रुक जा रे। ए, ए, रुक जा। अरे, सारे, अरे, दादा, अरे, हे, रे, सारे, रे, सारे, बच गया तेरी ऐसी की तैसी। हो देखा, आम आमे रह जाए। बतावा, हमार सढ़ुआइन, हमार आम, कुल उठा लइ जात है। अरे दादा, ई तो बेहोश होइ गई बा। हे सढ़ुआइन, हे सढ़ुआइन, ए! उठ, उठ, उठ। कहो जीजा, ई तो हमें हियाँ पनिया में कहाँ लेके आया है? ए, अरे हम ना लेके आया। बस जीजा, तूसे हमें ई उम्मीद ना रही। बता, हम आमे तरे इतना बढ़िया सोत रहेन और तू खटिया सहित हमें पन्न में लाइके कइ दिहा। अरे दीदी में हमरे कौन कमी रही है? अरे जमा तू सलवाइन, बोला ना, बकवास ना करा। एक तो सारा आम बीने आए रहे, तोहार खटिया लेके जौन बा आम दोनों साथों साथ लेके भाग रहे। की जीजा? अरे सारे अमुआ उहे खाए वाले। एक काम करा, उठा इसे, उठा, चला, चला जल्दी घरे चला। अरे जीजा, हमने खटिया सहित ले जात रहे। तब है? अरे राम रे राम। आम ले पकड़ा बताई, आम ना मिली, अब रखावे के ना बा, अब पेड़ पे आग ना बा, चला खाई दे सान का, खाए आम में मिली, लाइन अब गए आम में मिली।